कहवा ही जनमे है राम जी तो कहवा कन्हैया जनमे, कहवा कन्हैया जनमे हो। ललना नाची नाची गाई हम सोहरवा तो नंद के लालन भए, नंद के लालन भए हो। अयोध्या में जनमे है राम तो गोकुल में कन्हैया जनमे, गोकुल में कन्हैया जनमे हो। ललना नाची नाची गाई हम सोहरवा तो नंद घर आनंद भए हो। जय कृष्ण कन्हैया लाल की। हमरो दुख परेशानी दूर करो भगवान। चुप रहो बूढ़ा, काउ आपन झूठे दुखड़ा रोती है हो? दुखड़ा नाई रोइत है मोटका, कृष्ण भगवान के आगे आपन दुख सुख रोइत है। सब देवी देवता का मान के तो देख लिहन, और यही अपने कृष्ण भगवान के सहारे हन, यही हमारा बेड़ा पार करिहैं। जय कृष्ण कन्हैया, अब पार लगाए देव हमार नैया। नैया न नौआ, आज जन्माष्टमी है, कृष्ण भगवान की हैप्पी बर्थडे है, तो आज का जनी कौन दुखड़ा रोत ही है। बड़की जीजी, तू ही कौनो बढ़िया कृष्ण भगवान के गाना गौतियो, आज जन्माष्टमी हुए। रुको, हम गाइत है। कदम परे बैठे करे मोहन, मधुर मुरली बजाते हैं। कभी दूध, कभी दहिया, कभी माखन चुराते हैं। कदम परे बैठे करे मोहन, मधुर मुरली बजाते हैं। कभी गैया, कभी बछड़ू, कभी धेनु चराते हैं। कदम परे बैठे करे मोहन, मधुर मुरली बजाते हैं। ए अंगनू क माई, यहीं बैठ के खाली भाव भजन करबू? का होई गे बूढ़ा तुहे? काव नाई होई गे, हुआँ दही हंडी फूटे का प्रोग्राम रखा बा। अब की नेताजी 5 लाख रुपया का इनाम रखे है। 5 लाख का इनाम? सही हो बूढ़ा? कब्बे नाई से हुआँ अनाउंस होत बा, तमाम मनई इकट्ठा भए बाटे। अब की जे दही हंडी फोरी ले जाए, ते 5 लाख रुपया इनाम पाए। चलो, चलो बूढ़ा, तब काहे देर केहे हयू? आपन टीम इकट्ठा करो। चलो, ललका क बलाई लियो, मटका क बलाई लियो, मिसराइन का बलाई लियो, फूलमती का बलाई लियो, फुलगेना क बलाई लियो, सबका बलाई के चलो, लेके चला जाए। यही के मारे तुहे बलावे आए है। चलो, चलो बूढ़ा, हमहू चलित हई। अरे, दही हंडी फोरे का 5 लाख रुपया इनाम मिले। तू कहाँ जाबू मटका दही हंडी फोरे? आयु है बड़ी दही हंडी फोरे वाली, हाड़ी अस तू खुदे बाट्यू। अरे कहूँ गिरबू ऊपर से, हाड़ी अस पेट तहार फूटी जाए। अरे दुलहिन, तू रहाई दियो हंडी वंडी फोरे कहिया, तोहरे बस के तो नाई है, लेकिन हाँ चल के देख सकत हियो। हाँ, हाँ, चलो अम्मा, फोरे क नाई मिले, देखे क तो मिले। हाँ, हाँ, चलो चुरकहा बूढ़ा जल्दी से, नाई कहूँ दूसर टीम आई जाए तो 5 लाख रुपया हाथ से चला जाए। हाँ, चलो जल्दी। हेलो, हेलो, सुनिए गांव वालों, आज यहाँ मैदान में दही हंडी फोड़ने का प्रोग्राम है। नेताजी ने 5 लाख रुपया इनाम रखा है। जो दही हंडी फोड़ेगा उसे 5 लाख रुपया मिलेगा, 1-2 रुपया नहीं। तो सब लोग आइए, अपनी अपनी किस्मत आजमा के दही हंडी फोड़ के 5 लाख रुपये ले जाइए। अब की तो दही हंडिया बहुत ऊपर बांध देहे हइन, कैसे उतना ऊपर पहुँचा जाए? अरे बूढ़ा, 5 लाख रुपया तो देखती है यू, तो मेहनतिया तो वैसे करे के पड़े। तब की निहायत नाई 500 रुपया के इनाम धरे हइन, 5 लाख रुपया के इनाम धरे हइन, तो वैसे मेहनतियो करे के पड़े। अरे अम्मा, जाई के फोरतिउ नाई दही हंडिया, इतना मेहरारू तोहरे गोली मा बाटी। अरे हमें फोरे को तो अब तक हम कूदि के फोर देहे होइत। अरे मोटका, तोरे पंखा लाग है का जौन तू उड़ि के फोर देबू? हाँ, आई है बड़ी दही हंडी फोरे वाली, कबूतर के माई बनी बाटी, दही हंडी फोरे का मजाक समझे हैं। दही हंडी फोरे खरती दिमाग लगाए के परे, ई 5 लाख रुपया ऐसे थोड़ो जाए दियब। तोहरे सब जनी दही हंडिया फोरबे करबू कि खड़ी होई के खाली तकबे करबू? क्यों हो ये महा, फोर सकत हू दही हंडी? दही हंडी फोरे के बात करत हो? अरे हम हई हम, हम फोरब दही हंडी और 5 लाख रुपयो इनाम लेके जाब। खड़े खड़े बूढ़ा भौकाल न मारो, पहले दही हंडिया फोरि के देखाओ। 5 लाख रुपयवा कहे हई, खट दे निकाल के दियब। चुरकहा बूढ़ा, मिश्राइन, ललका, फूलमती, चला हो तैयार होइ जाओ। फोरि के आज 5 लाख रुपया इनाम लेक बा। एतना ऊपर बान्हा है, अकेल तो हमरे बस के है नाहीं, तो आओ सब मिलके फोर दीन जाए और बाँट बाँट पैसो ले लीन जाए। काहे टेंशन लेत हो अम्मा, अब्बे सब मिलके फोर दीन जाए। मिश्राइन तू नीचे रहू, तनिका मोट टाट हेउ तो संभारे रहबू। अरे अम्मा, हम्मे नीचे ना करो, थोड़े दिक्कत ही है हम्मे। कवन दिक्कत ही है तुहें? दूध दही खाई के बढ़िया सेहत बनाए हयू, कौने दिने कामे आए? हाँ हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब तो पहुँचिन जाबे, अब्बे देखो कैसे दन्न दे फोरित है। अरे अम्मा, चढ़ो जल्दी से, अब हमसे बर्दाश्त नाई होत बा, केतना देर तक संभारी। रुकी रहो, रुकी रहो, बस खाली 2 मिनट लागे, चढ़ित है अब्बे। ए हाँ, ऐसे। हे हाँ, चढ़ि गेन, चढ़ि गेन, अब पहुँच जाब, पहुँच जाब। पहुँच गेन चुरकहा बूढ़ा, पहुँच गेन। अरे अम्मा, पकड़े खड़ी न रहो, जल्दी से फोरो, नाई हमार गटैया टूट जाए। अरे अम्मा, खड़ी ना रहो, जल्दी फोरो, नाई मटकिया तो बाद में फूटे, गटैया हमार पहलवे टूट जाए। ए रहि जाओ, रहि जाओ। हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की। अहि रे मोरी बहिनी, ई बुढ़िया भतार काटी खड़ी होई के का जनी काउ करती बाय। हमरे तो बहुत जोर से छींक आवती बाय। आछी! अरे मोरी माई रे, कहाँ गई कुल भतार काटिन हमें लटकाई के? अरे मोरी माई रे, ये मिसरैनिया भतार काटी छींक दीस, खड़ी रहन कुल बैलेंसवे खराब होई गए ददई। अरे मोरी माई रे, ई मिसरैनिया भतार काटी हमें आसमनौ लटकाई के वहरिया जाई का वलरी बाय ददई, अब का हुए हमार? यही से हम तुहसे कहत रहेन बूढ़ा भतार काटो कि हम्मे नीचे ना रखो, हमरे सर्दी जुकाम धरे बाय, लेकिन तू मान्यो नाई, तब वही आसमानी में झूलो, अब हम का करी? जा भतार काटो नहीं के, तोरे जुकामे के चक्कर मइहाँ हम पकड़ के लटकी हन। अरे ला मटकी सीढ़ी उड़ी लगाए कौनो मेर उतरी, नाई तो हमहू गिरब तो हाथ गोड़े बचे ना।